का हो दुबे? हाँ, अरे खट्टा बा। ऐसा मौसम में आम वाम खाए में मजा आ गया ना भैया। चुअपी कितनी है। पहिले जानता हम सब जिबुलिया ला बियाह पूछत रहे। तू आवा ने, वहाँ बियाह पूछी? पूछो, या लियो हमार निकल गया। ओ, हो, हो। तू घरे हमार एक बहादी। ले हे राबो बियाहवा तू, हम तोहार बियाह, हम आपन बियाह, तोहार बियाह हम पूछ लिया था हम। तू हमार बियाह पूछ लियो कौनी वारी है। चलो ठीक है। जितनी दूर जाए, हाँ। जान लियो ओके दुलहिन उतनी दूर ही है। अच्छा। अब अगर यहीं बगले गिर गए, तो जान लियो ओके दुलहिन नगीचन यहाँ हेरे ना पावत हो। तो जब अच्छा। मेहनत करबो तो मिले। अब देखो, जिबुली रे जिबुली, दुबे के बियाहवा कौनी वरिया। आई, ई तो तोहार यहीं ठावे कहूँ बतावत ही है। तोहार दुलहिन आरिन बगल यह है जो आन हेरो। जिबली रानी, जिबली रानी, सिंटू के बियाहवा कौनी वरिया। ठावे हमारो बतावत ही है, ई तो एक्के दरिया बतावत ही है हमार तोहार यार। ए ना ना, तुम जने आपन बियाह ढूंढत हो, हमरो ढूंढ दियो। हम होए ना ना यार। ई देखो, हम खुदे लाए नाम। तू हमरो बियाह हेर दी? हाँ हो। हमार सबके मिलते नहीं ना। ये दियो हो, ये काटो भाई मोहला। ले काटो, हेरी। बहुत खट्टा बा लेकिन। ननवा बुकाए लाओ होते तो। ला ससुर हम काटी। तो हाँ, मेहरारू मेहनत के मिले। हाँ। एके मतलब ये है भा। ऐसे ना मिले। अगर जिबली फाट गए हुए, जान लियो कि मेहरारू बहुत मोट पौबो। लियो, पूछ लिए, दियो, पूछें। पूछी? हाँ हो। लियो आपन नाम। जिबुली रे जिबुली, पार्थ के बियाहवा कौनी वरिया? अरे, सबका बियाहवा ही वरिया। तो दुल्हन नहीं आ रहा, जाओ हेरो। और मेहनत करो, क्योंकि तार छोट है और जिबली का? भाई। भाई, पढ़े में मेहनत करो, तबे जिबुली कहा थी, पढ़ाओ। वो फिसल जात रही है, मौका बहुत मेहनत से दिशा बदले। पढ़ाई करबो तबे बियाह हुए। ठीक है, फिर हम चली फिर। पढ़ाई जाए करो, चलो। तो ये बियाह बचता है आयो ससुर? है, नून ले आओ। नून। नून। नान कहाँ से लाई हो? घर से। की के? तोहरे ना? हाँ, जा ले दो। जा। ई मा कागज मा? हाँ। थोड़ा मिर्ची उर्ची डाल के ले ऊपर।